कोह कोह के गाँव भरे के चाहे जवन लड़की मेहरारू भाग जाए, त तू हमार नंबरवा काहे मिला जात हो? हैं? मने हम इहै कुल करित है, इहै हमार काम है, और कौनो काम नाहीं है हमरे। एक बात एका बताइ देइत है, अगर आज के बाद यह कुल मामला में हमें घसीटे के कोशिश कियो ना, मार देब, छितराइ जाबो तुरंत, एका जाने रहो। बा यार बनवारी, तू बात का दूसरी मेर लेत ह भइया। तू वैसे बहुत सन्नाम आदमी हो भइया। गाँव का जतना बूढ़ हैं, सब भगवान का नाव कम लेत हैं, तोहार नौवा ढेर भजत हैं। जैसे कौनो मामला मसला होत है, गउँवा भर मिल के तुहें आशीर्वाद देत हैं बाबू। या साहेब, बहुत ढेर होशियार बने के कोशिश न कियो, और कानून तो बिल्कुल चकरबे न कियो हमरे सामने, नाहीं ठीक न खाई, बताए जाइत है तोहें। तीन चार दफा तू पकड़ गयो, सभै तुहें मारिन बान्हि बान्हि, पुलिसौ पकड़ के लइके गए तुहें। तो जैसे कौनो यह मेर के मामला गाँव में होत है, सभै तोहरे नौवा लेत है भइया। कौनो हमहीं नए के नाई लइ लेहन तोहार नाव। तब जाओ गउँवा भरे से बाजो ना कि नीबर पाए के हमरे न ऊपर चढ़ बैठबो बिना जरूरत के। या साहेब, हमार कौनो गलती वलती है ना, हमें माफ करो, तू जाओ गाँव भरे से निपटाओ। हम गउँवा भरे कुछ ना जानी, तू हमरे लगे फोन काहे के मिलाओ, एका बताओ बस। तो हमार बियाह गौन वैसा नहीं हुआ नाव लिया था, और ऊपर से तू और हमें बदनाम करे लपटियान हो। एक बात एका बताई देते तुहें, अगर आज के बाद यह कुल मामला में हमार नंबर तू मिला दियो, तो मोबाइलिया वोबाइलिया कूच डारब और दोनों हथवा काट लियब तोहार, जाने रहो। बप्पा, ये बप्पा, अरे हियाँ आओ, देखो बनवारी हमें मारे कहत है हो। का हो बनवारी, बड़े भारी मरकहा होइ गयो है तू, हाथ लगा के दिखाओ तू, लगाओ हाथ। यस है काका कि हमरे ऊपर गरमाए से पहिले यनका सुनो कि ये काव किहिन है। यन्हें नीक के समझाए दियो कि हमें बदनाम करे के कोशिश न करें, नहीं हमसे बुरा केउ ठहरी नहीं पूरे गाँव भरे में, बताई देइत है का। अरे बनवारी, का मामला होइ गया भइया? काहे इतना रिसिहा परा हो सबेरे सबेरे हो? का बता दी पहले काका तुमसे, हमें बिना मतलब के बदनाम करे में लपटियान है, सब मिल के। कल यहाँ भदरू बहिनिया जौन भाग गए रही, हुआँ गउँवा भर इकट्ठा रहे, तब एक कुआ के पहुँच के हुआँ हमार नाव उजागिर कइ दिन बिना मतलब के, हमार नंबर मिला दे दिन उनके बप्पा कहिया। हमरे मुहारे पर साई चार ठो बरदेखुआ बैठा रहे, वही बीच में हमें जलील होइ जाए के परा बिना जरूरत के। ई कौनो बात होत है? हाँ, बताओ हमें। अब ई तो खैर तोहरे साथे बहुत ज्यादा गलत होइ गए। यह मेर हुए नाहीं चाहत रहा बिल्कुल है, लेकिन अब का कीन जाए, जौन भय तौन तो होइ गए ना। आगे से सावधान रहिए भइया, तू चिंता न करो बिल्कुल। ना, ना, यह मेर बात खतम कइ देहे काम नाहीं चली। तोरे सब समझाओ यन्हें कि दोबारा ई कुल हरकत ना बर्दाश्त करब हम। हम बन जाब बागी, उठा लेब हथियार का जान लियो। मने तुहूँ बोले के मत हो बनवारी, पूरा इलाका जानत है कि यही उमरिया में तुमसे कौनो तरीके घटियाही बाकी नाहीं बची है। तीन तीन चार चार दफा तू पकड़ा गयो, थाना पुलिस भय, कुल कुल करम तोहार होइ गए, ओकरे बाद तोहरे समझ में नाहीं आवत है बात। तू खुदै सन्नाम बाटे, ये तुहें का सन्नाम करिहैं? या सबका नीबर मनई के बिना मतलब सतावे के कोशिश न किहो। तोहार करनी तोहरे सामने बा, वमहन सुधार कर पाओ तो करो, नौटंकी न बतवा न ठीक न खाई एक्को बात। तो मने तोहरेन सब रहि गयो रहा हमें बदनाम करे खातिर। ते का सानित रहा यार, कुछ रोज हमार बियाह गवन होइ जाए दियो कि रड़ुआ रहि जाब तो कौनो फायदा पइबो तोहरे सब। नाहीं, नाहीं बनवारी भइया, तू बात के गंभीरता समझत नाहीं हो बिल्कुल। नीक बात जौन होत है, ओकर प्रचार कम होत है और बेकरकी बतिया बहुत जल्दी फैल जात है। कहा गया है भइया कि खैर खून खांसी खुशी, बैर प्रीति मदपान, रहिमन दाबे ना दबे, जाने सकल जहान। बियाहवा के पहलवा जब तू कुल निक्का करमवा करत रहो, तब नाई सोच लेग रहा तुहें कि अबहीं बियाहवा नाई भय बाय, जब कहूँ हम सन्नाम होइ गए ढंग से तो होबे न करी। तब अब केकर केकर मुँह तू पकड़बो? पूरा गउँवा, पूरा इलकवा तोहार गुणगान करत बाय। तब यस है भइया, यनसे न तुरियाओ, चला जाओ हियाँ से। नाहीं तो हम होई चिरौंजी लाल, अब्बे यह खोल के पगड़िया बान्ह के उ मार तुहें मारब कि सारा हरामखोरी बहिरे झर जाई तोहार। चपराहा सारे देश के हियाँ आए हैं, हमसे कानून गढ़े। भाग यहाँ से, भाग सारे भाग, फिर घा खेस खड़ा है, भागत नाहीं सारे यहाँ से, भाग जल्दी। हाँ भइया, वीडियो देखे वालन में जेकर जेकर बियाह नाहीं भय है वहीं, तेका सावधान रहो, नहीं यह हाल होई जौन बनवारी के भय है। हाँ भइया, चिरौंजी लालो की है कहा भय कि बुराई सबके अंदर होत है, केउ दूधे के धोआ नाहीं है, लेकिन बद अच्छा बदनाम बुरा, बदनाम न हो।